यहाँ काम धंधा रह नाहीं गवा है। रह नाहीं, सही बात है। और चलो चलते हैं बाहर और देखी वो, ओका का नाम है? फकीरवा। फकीरवा, ओहू के बुलाइ ले साथ में। हाँ। तो चलो चला जाए। चलो पूछो। फकीरवा। का बात है? आज चलिए बाहर। काम धंधा रही नाहीं गवा, चलो बाहर चल रहे हैं। अब का करबा यहाँ, खाली खाए पिए सो और का, बाहर चले पैसा कमाए तो कुछ लोग देखबे तो कहीं पैसा कमाते हैं। हाँ? आओ, चलते हैं। हाँ, अभी चलो, देखा जी, रुपया कमावा जी। रावा रावा रखते हो? अरे सब पैसा धरे हैं, अंदर से निकाल के पैसा धरे हैं। अरे पैसा रखे हैं दादा, गड्डी रखे हैं, अंदर से भिखारी थोड़ा है। चलो ठीक है, चलो। पैर पिराए लगा, वो थक गइल, चला चला, का बताई। अरे तो का करियो, आराम करियो और का करियो? का करा दे? अब हमरे पेशाब लगा है। पेशाब तोरे लाग है? यहाँ से कहते पानी कम पियो। कम पियो। ओह नो! जैसे पानी एकदम नलिया पर पूरा है। आयो रे माँ। जा मूत के हाली, मूत के। ट्रेनिया छूट जाई, जा हाली। जल्दी से। जा बेटवा, हमका दे दो। हाँ, तुम लोग ये पेड़ के पास बैठो। अच्छा, अच्छा, अच्छा। और हम आई चल। हाली आए तो देखो उड़ ना जाए। ला। आए तो बस 1 मिनट में आए। अरे जाओ। जाओ, जल्दी लेकिन आए हो। अरे गोलुआ, कहाँ चला गा मूते रे? 1 घंटा हो गया, अभी ना आवा है। कतरी देर से मूतत है, मूतत है कि हुआँ टहरे लागे। बात तो नहीं करे। चलो देखा जा फिर। लागत तो हमू का कि देखे पड़ी, अब लागत है। आवत चलो, आवत। अपने प्यास लगे ना, पानी पिए जाई। अरे जा, जा। प्यास लगा, कितना पियो पानी, चाला जी ज्यादा पानी ना, ना, अच्छा, अच्छा, पेट में पानी रही तो भी चल मिली, पानी बिना पिए मार जब पड़बे ना। जा, हम ना जीबो बस। उ गए मूतिया है, तब कुछ ना, हमरे प्यास लागत, उनका बहुत होई गवा। अरे यार, बाहर जा तो क्यों झगड़ा करते हो यार? नहीं तो बाहर हमरे बना, तो उ मूत के आवा तो उनका कुछ ना कहियो, पानी, हमरे प्यास लगना, पानी ना पिया जाए। No, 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 no. अरे वो नहीं होता सर, तू कहा चाहे तो पागल है, वो पगलन के यहाँ तुम ले लिया ना, बोला ले फालतू। अरे छोड़ो, जाए तो चलो, फिर हम ही दुनिया चला चलो, हम ही लोग चला जाए, दादा। चलो। अरे कुटी भाई, यही थी आके पहुंच चुका गाँव। चलो पी लियो का। हाँ, पानी पीबे। अरे बिना पानी के आज कुछ है दुनिया में? लेकिन ई बात याद रखो, जल्दी से आयो। अरे पानी पीबे, अभी जा जा तो समय लाग जाई। चलो। अब तुरंत पी के ना, कुछ समय तो लागी कि भाई, कि जाए भाई बाहर से भाई के पी के भागिए। चलो, चल ठीक। पेट भर पाइयो ना पी। Oh, no. पियो पेट भर के। तुम जा पानी पी के आओ, हाँ? हाँ। हम तेरी बाबा जी जाए सोताई ली। हाँ, तुम सोता, हम पानी पी के आए थे, ठीक है? ठीक है। वाह दोस्त, पानी पिए में लागत अमृत पिए थे बाबा के कुटिया के पानी। बड़ा पानी मीठा। एकदम पूरा शरीर पूरा अंदर से हरा भरा हो गया। बाबा प्रणाम। बाबा तनी बैठ जी थी पहन। बैठ जा बच्चा। अरे बैठी। तनी साथी हमारे एक ठो आ जा पानी पी के बाहर। हाँ? अरे बच्चा, कहाँ जात हो? अरे बाबा, वही तो जात रहा तनी बाहर। बाहर का करे जात हो? अरे तो, अरे बाबा, यहाँ काम धंधा मिलते ही ना है। अरे बच्चा, यहाँ अरे बाबा, नमस्कार। खुश रहो बच्चा। और का हाल है बाबा? ठीक है बच्चा। बाबा, हम बाहर जाई तो रुपया कमाए। तो बाहर का करे जाओ बच्चा, यही दुनिया भर के काम तो तुमरे यहाँ रखा है, तो बाहर का रखा है? अरे ये का रखा, खाली खा पियो सो बस, और कौन काम है बताओ? का है बच्चा, ये अगर मेहनत करो ढंग से तो यहीं पे भी काम ज्यादा है, यहीं पैसा है। तो कोई उपाय बाबा बताओ कि हम लोग यहीं रुक जाए, बाहर ना जाए रुपया कमाए। कुछ नहीं, यही सब कुछ है, यही कमाओ, यही रहो। घर के देखो बाबा, हम बाहर जाइबे। बेटा परेशान न हो, बाहर बच्चा मत जाओ, यही काम धंधा मेहनत से करो, यही पैसा है। अब एक ऐसा काम करो कि ताबीज एकदम बढ़िया बनाए दो कि हम लोग यहीं रुक जाए और यहीं पैसा कमाई बढ़िया। बच्चा ताबीज तो है लेकिन बहुत महंगी है। अरे रुपया की बात ना करे तुम, चाहे जितना रुपया बताओ, रुपया की तुम ना बताओ, तुम ताबीज बनाई दियो। पैसा लगेगा। हाँ रुक जा बाबा, देखे थे कितना रुपया है जेब, हम सब देख दाख ली। अरे गोलुआ निकाल ना पैसा रे। चलो निकालो। हाँ, 1000 रुपया हो गया बाबा। ये बाबा। नहीं, और निकालो पैसा। बाबा यहाँ रुपया बचा, बाकी रुपया रुपया है नहीं। और निकालो, जेब झारो, जेब झारो। अरे जेब झार के पूरा जी नहीं, बाकी रुपया नहीं है हमारे पास। कुछ है या नहीं है रुपया है। यही रुपया है बाबा, ये इतने से काम चलाई लो। हाँ बाबा। इसको तुम पकड़ो। हाँ। और इसको तुम पकड़ो। हाँ? ये ताबीज का पैसा है। हाँ। ताबीज के साथ तीन चीज और बता रहे हैं। हाँ, बताओ। ताबीज सीख लीजिए। बताओ। दारू। हाँ। हरामखोरी, हाँ। लौंडियाबाजी, जुआ, ये सब छोड़। का बतावत है बे? ये बाबा का बता रही, बता। बरक्कत होगी बच्चा। बाबा, बरक्कत के बारे में बताओ तो। चलो भैया, गोलू सही है, लेकिन हम लोग पैसा कमाए नहीं जैसे करे। हाँ, चलो बाबा तो कहा थे तो बाबा प्रणाम, अब हम लोग जाई ना। बच्चा, जी के जाओ। चलो ठीक है, हम लोग जाई थे बाबा। ठीक है। No, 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 no. अरे बाबा ठग लीजिए यार, पैसो ना बहरवा करके जावा जी यार। हाँ, मैं वो सब बात तो ठीक है, लेकिन उनके साथ तमीज मिल गवा, ठीक है? हाँ। तीन चीज बताई थे छोड़े का। हाँ। एक लौंडियाबाजी, एक सिटियाबाजी, एक दारू, एक जुआ। हाँ। बस यही सब छोड़ दे, बढ़िया रुपया कमाए लगी। चलो, बढ़िया रुपया कमाए लगा जी। चलो, बढ़िया रुपया कमाओ जी। चलो, बाबा के एक बार जी बात मान के देखा जाए। चलो, बाबा के बात मान लिया जाए। चलो। रहा है बहुत, लेकिन बाबा कहीं तो छोड़ देबे। हमहू बहुत लौंडियाबाजी करी थे, बहुत उनके पीछे पड़ते थे, लेकिन हमहू आज से छोड़ देबे। चलो। चलो, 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 छोड़ दिया।